साली और सरहज बिना हो, साली और सरहज बिना ससुरो न सोहे। मेहरी बिना, मेहरी बिना घरवा ना सोहै भैया, मेहरी बिना, मेहरी बिना घरवा ना सोहै भैया, मेहरी बिना। मेहरी बिना घरवा ना सोहै भैया, मेहरी बिना घरवा ना सोहै भैया, मेहरी बिना। मेहरी बिना घरवा ना सोहै भैया, मेहरी बिना घरवा ना सोहै भैया। चला हरियरा त काटी लायन, अब लइके चली मशीन में बाली ली, यही लागे छुट्टी पाई, तब वही लागे खाना पीना खाई। अरे बाबू, अबहीं ले वल्ले हया? अरे भैया, हमरे बड़ा जोर बुखार चढ़ा बा, मुड़वा कपरवा उपरवा फाटि जात बा, का उठी? बुखार धइले है बा? हाँ भैया, बड़ा जोर बुखार चढ़ा बा। लौते एका ठो रजाई वजाई ओढ़ाए देता, हमार हालत खराब बा एकदम, बहुत जोर जूड़ी आवती बा। आए तो हमें बतावे के चाहत रहा ना, एको दाई हमका बतौबो नाई किहा। अच्छा उठा दादा, तैयार हुआ, चली चौराहा पर से दवाई लाए दी तोहरी ताई। उठ के तू जूता उता पहिरा, तबले हम जाई दू कवर खाए आई, हमरे बहुत जोर भूख ही लागी बा। अरे भैया, का खाबा? खानवा ना बनाए है दादा? अरे बेटवा, चाउर बीने बैठा रहन, वहीं झौरियाई के गिर परन। खाना वाना बनवे के हिम्मत नाई कहिस भैया हमार आज। लिया, तब तब आज दिन भर खाए गुरुआ जी न होए। अरे बेटवा, वही डिब्बा में चिउरा होए लाई और गुड़ धरा होए, लाई आवा, थरिया में निकाल के खाए के पानी पी लिया। तुहू बतावा तहा दादा, गुड़ लाई खाए के का जनी केकर पेट भरी। अरे तुहू तो भैया, मेहरी के पठाई देहे यहाँ नैहर करे के ताईं, बूढ़ बाप चले तुहका बनावे खवावे, कहिए के गई हुए, तुहे ना जनात बा जाए के लियाई लावा। हाँ दादा, सही कहा तहा। आखिर जब से बियाह भा बा, तब से घूम घुमाए में वहीं रहत ही हैं। अच्छा चला, तोहरी ताईं दवाइया आनी दी, तब वही लागे जाई। चला बाबा सड़किया पर ले, ओसरवा मा से साइकिलिया ले आई तो बैठाई। बतावा भैया, पुरनिया होई के चली हम चूल्ही चौका करी, बर्तन मांजी, खाना बनाई, और पतोह बैठी बा नैहरे, नैहर थाम्हे। जवन जुग जमाना आए गा बा भैया, पतोह अपने मन के। अच्छा चला दादा, चला दवाइया तोहार लइके आई, आज जात हई, देखित कैसे ना आया उतिन। बस भैया ससुरारी पहुँचइन वाला हई, चली कौनो चौराहा पर रुक जाई, अब एकाध पौआ बतासा वतासा लई ली। नाय बुढ़िया कहे कि मरो मीठा नाय कुछ लइके आए। इहै घरा त हुवै जैसे। नाही नाही, अबहीं और आगे चली, ई तो पिछुआर हुवै जानो। हाँ, आइ तो गयन, इहै हुवबै करे घरा। वाह, बैठी ते यहाँ अजिया बूढ़ा। अइया, पाई लागी। जिया नीके रहा दमाद जी, बैठा खटियावा पे। अरे ए दुलहिनिया, तनी पानी वानी लाओ, दमाद जी आए हैं। का आय बूढ़ी? अरे तोहार जीजा आया है, जा पानी वानी लाय आवा। जीजा नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और जीजा, हाल चाल सब बढ़िया बा? हाँ, हाँ, हमार हाल चाल बढ़िया बा। आपन बतावा। हमारा ठीक है बा जीजा। अरे जा तू पहिले कुछ दाना पानी लाई आउ तू, तब वही लागे हाल चाल पूछ तू। हाँ, जात है बूढ़ी। नमस्ते जीजा। नमस्ते, नमस्ते साले साहब। और हो जीजा, और बतावा, हाल चाल सब बढ़िया बा? हाँ, हाँ, बढ़िया है बाटे, जान लिया। लिया जीजा, ढूढ़ी बनाए रहिन बूढ़ी, ढूढ़ी खाए पानी पी लिया। और बतावा दामाद जी, दादा तोहरे भले हैं? अरे अइया, काव कही, भले काव हैं, एक महीना होइगा मैं बीमारिन से नाय ठिकात हैं। कहाँ बुखार धइ लिया था, कहाँ सर्दी पकड़ लिया था, और कुल मिटि जात तो गोड़वे ससुर नाय मिटत। एक दुई दिन ठीक रहत है, ओकरे बाद फिर खटिया लाग जात है। का करबा भैया, बुढ़ापी बेरा इहे दशा रहत है, एक ठू मिटत है तो एक ठू लाग जात है। पनिया पी लिया भैया, पी लिया पनिया, तब बतला। नाही अइया, अब हमें बतलिया बतला के टाइम नाय ना, पानी वानी हम ना पीबे उबे, कह दिया तैयार हुए, लेके जाबे। अरे पनिया पिया दामाद जी, आ जइहें काहे ना। अब तुमसे का बताई अइया, इतनी दिक्कत बा हमरे जीव का कि कुछ कहे नाय पावत हई। दादा हमरे बीमार, अब दुई रोटी हमारे बनावे खवावे के एकदम भारू है गा बाबा। दुई रोटी बनाई तब खाए के पाई, दादा के तबीयते खराब बा, जनती नहीं है। हाँ, हाँ, दामाद जी, उ तो हइये बा, दिक्कत तो हइये बा तुहे, उ हम समझत हई। ये जान लिया आइया, अब हम घर का ही देखी कि बहिरे के देखी, बहुत हम परेशान हई। अच्छा आइया, लेट बहुत होइ जाए, कह दिया तैयार हुए। ए पुदई भैया, जा देखा तो। माई, ए माई। का आय? जीजा कहत हैं तैयार कराए दिया, लइके जाब। हम तो अबहीं विदा नाय करबे रहन। काहे रे माई, अस ना अच्छा लागत। अबहीं उनके बुढ़उआ आए रहे, वनहू लौट गए हैं, अब फिर जीजा आए हैं, तबहू तू लौटाए देती हा। अच्छा तो नाय लागत हमहू का, लेकिन खाइ लिया था चार थरिया, तब के निकल जात है। एको काम करत है। अच्छा ठीक बा माई, पठाई दे दीदी का, जीजा आए हैं इतना दूर से बेचारू, और जौन टहल करक रहे हमका बताई, हम करब। चला ठीक बा, देखी केतना करत है उछिन्नी गाड़ू। देही पर के लुगा तक नाय धोते दहिजरू, ले माई धोई दे। अब बिटिया हमार रहती ही तो धोए हुए डरावती रही, तिनची हमका आराम रहा। अरे अम्मा, बूढ़ी कहती हैं पठाई दिया। बूढ़ी कुछ करे के रहत है, बूढ़ी तो कहबे करी है पठाई दिया। खाली खटिया बैठे बैठे आडर डोलावत ही, उनका तो कुछ करे धरे के बाई नहीं। मैं तो कहबे करी है पठाई दिया, पठाई दिया। अरे तो 5-6 महीना होई गा माई दीदी के आए, कहिया पठौबू? देखत यहाँ गांव देश का मनई खुसुर फुसुर करे लागे कि छूट एक छूटा वतन आए होइगा, इतना दिन से यहीं बायन के बिटियावा। कवन भतार काटी कहती रही, हैं? खवावत पियावत हम हई, आ तू गांव देश के मनई बात कही सुन के परेशान है। चला देखी, हम बतलाए ली थी दामाद जी से, देखी का कहत है। हाँ चला। पाए लागी अम्मा। जिया नीके रहा दामाद जी। अरे भैया, पनिया वनिया नाय पिया, पी लिया पनिया। अम्मा, पनिया तो हम पी लिया भाई, उनका कह दिया तैयार हुए, जल्दी लेके जाई। देखा तो बबुआ हमरे परेशान है यहाँ, उनका तबीयत ठीक ही नाई ना। अबहीं विदा तो नाय कराइए रहन, सोचत रहन यह कटिया बिनिया ओराय जात तो लेके जाते। कहो अम्मा, जब से शादी भई बाटे, तब से 2-4 दिन छोड़ के बाकी घूम घुमाए तोहरन खिया तो हई। अब पिछले 6 महीने से यहीं परी हैं, हमरे तो घर दुआर बाय, आखिर बाप पूत तो हई दूने जने। आए तो भैया, हम कहाँ कहत हई तोहरे घर दुआर नाई ना? देखा है अम्मा, दादा हमरे बीमारे चलता है, अब एक रोटी बनाए के देवारा केहू ना रहे, तो शादी ब्याह किहे कौनो मतलब बाय? बतावा, हमार बाप इतना बीमार हैं, खटिया लाग हैं बेचारू, एकदम से दुबराए के आंधर भवाए हैं, दुई रोटी केहू बनाए के देवारा नाई ना। आ देखा भाई, ना विदाई करे के होए तोहरे सबका तो साफ साफ बताई दिया। आपन हमहू आशा लगा के ना बैठा रही, तू आपन देखा, हम आपन देखी। अरे भैया, तू तो तिनचे भर में रिसियाए जात है, का जानी काहे। जैसे बिटिया हमार हुए रहती रही, हमरो मन लाग रहत रहा। शादी बियाह तोहरे घरे भवा, तोहरे घरे जात हिन त तोहरे सबका नीक लागत है। ओका हम ना कहत है कि हम विदा ना करब। तू तो दामाद जी उल्टा बोले लागत है। उल्टा ना बोली तो का बोली बतावा? जब टहली के दिन आवत है तो तू सब अपने घरे राखे रहत है। आखिर बतावा, गवन बियाह केथुक ताई हुआ था मनई के? अरे भैया, हम कहन यह कटाए पिटाए लेतीन त जातीन, अब चली जातीन त हमहू के रोटी पानी के बड़ी दिक्कत ही हुआ था। बहिरे से आई थी त हमहू के दुई कवर बना बनावा मिल जात है त तिनची नीक लागत है। लिया महाराज, तू सब आपन कटावा बिनावा, बाबू हमार है बीमार, हम चलत हई अपने घरे। आपन बिटिया तू रखे रहा अपने घरे। अइया, अब हम चलत हई, और जिंदगी में कहियो हम आने ना आउब, एका हम पहिले बताए के जात हई। दुलहिन विदाई कई दिया, दोनों वारी से बनाए से बनत है। आखिर बुढ़ऊ बेचारू बीमार हैं, अइहे ना जइहें, दू रोटी ना बनाए के दइहें, तो कटिया बिनिया कैसे होए? उनके बेचारू तकलीफ बा, मुसीबत में हैं, तब तू ना पठाई पावती है। पठाई दिया, बुढ़वा बीमार बा, जाए ओका संभाल दिए, कटिया बिनिया होई जाए, तब अपन फिर लिया लायु। देखा दामाद जी, हम पठाई तो दिया थई, लेकिन जब 10-20 दिन में ठिकाई जइहें तोहर दादा, तब लाके पहुँचाई जाया। हाँ, हाँ, जब तोहरे गर्ज परे तू लियाई लायो, वनके गर्ज परे वही लियाई ले जइहें। हम कहत हई हियाँ ठेका लइ लेहे आए मैं का? तू ही सब जने बतावा। अरे नाही, नाही दामाद जी, हम समझत हई तोहर बतिया, आखिर तोहरे तो काटे दावे के बाय। पियाजी के बेरन तैयार बा खेते में, अकेले बेरन काटत हई, अकेले बांधत हई, अकेले लइ जात हई, मंडी पहुँचावत हई, फिर आवत हई, बनावत हई, खात हई, बर्तन मांजत हई। बतावा अब कैसे हम करी? अरे माई, हम कहत हई शादी बियाह होई के बाटे, जाए अपने घरे रहें, कौन जरूरी बा हियाँ रहे का? अभी कौनो मतलब थोड़ा हुआ कि हियाँ टहली बा तो अपने घर ही न जाई। छिन्नी गाड़ू करे धरे कुछ ना, अब बात कही इतनी आवत बिया। रुका रहा हैया काटू, जाए दिया अब, त इनका त बताई तहार। अब गवन बियाह भवा जाए, अपने घरे रहे, कौनो हुआ ई ना होई बा कि ठेका लइ ले यहाँ हियाँ के। और का रे भैया, सही कहत है। हाँ, सही तो कहत है बूढ़ा, तू खटिया बैठी रहत हू दिन भर, आ ये उछिन्नी गाड़ू दिन भर गाँव में घूमत है, करे तो हमें परत है ना। बिटिया बेटारा हुए, अपने टहले के मारा तू यहीं राखे रहबू। कहो बूढ़ा, तू कुछ कहीं नाय पाउतू, वह उछिन्नी गाड़ू दिन भर घूमत रहत है, तो कैसे का हुए? मनई कइ लिया जाए, और कैसे होई? जा, कह दिया तैयार होए, जाए अपने घरे दुआरे रहे, यहाँ कौनो जरूरी नाहीं ना रहे का, फालतू वाला काम नाहीं। और का रे बूढ़ी, फालतू वाला काम नाहीं होए के चाही, जाए अपने घरे दुआरे रहे कि हुआँ। बिट्टी, ए बिट्टी, तैयार होइ जा। का रे माई, अबले तो कहत रहे नाहीं जाए के बा। अरे कहत त रहन बहिनी, लेकिन तोहरे बूढ़ी जवनिया है और तोहरे भैया जवान है। हाँ, का कहत है? अरे बहिनी, कहत है इनके बुढ़ऊ बीमार है, पठाई दिया। तब जाई तैयार होई, और का करबू? जा, जा, साड़ी वाड़ी पहिर लिया जा। ई बतावा गवैया, आखिर एक्के हाथे से हथौड़ी नाहीं बाजत कि बाजत है? नाही अइया, एक्के हाथे से हथौड़ी कैसे बाजे? हाँ, तो है, दोनों दिशा बनाए से बनत है, सबका समझे के पड़त है। अब यहीं बिया बैठाए रही है बिटिया, ये कौनो नीक बात है? और का भैया, बिटिया अपने घरे रहे दुखे सुखे, पतोह अपने घरे रहे, तब काम चलत है। ऐसे नहीं जाई जनवा से बैठी रहा नैहरे में जाए के। अब यह जान लिया अइया, अगर हम खेते में रही थी तो हमरे दादा खाना बनावे के पड़त है, अगर दादा हमरे खेते में रहत है तो हमें खाना बनावे के पड़त है। अब सोच लिया अम्मा, धीरे धीरे कटिया पिटिया के दिन आवत बा, हो देखा तो लाही हमरे 1 बीघा तैयार बा। अब टेम ना मिल पावत बा कि कब ओका काटी। दादा हमरे बीमार, अब हम दुई रोटी बनाई खाई, उनके सेवा पाती करी कि जाई लाही काटी? आखिर इतना मेहनत से पैदा किहे है, उ सब झरी जाए, बेकार होइ जाए, तो कौनो फायदा पाउब? नाही, नाही भैया, इतना मेहनत से खेती बाड़ी हुअत है, अनाज पैदा हुअत है, ऐसा गंवाई दिया बा? यह जान लिया अइया, अगर पानी बरस गा ना, हमार सब सत्यानाश होइ जाए। अब अफनाए अफनाए काटत है कौनो खान, अब गएन लाही काटे, एक बोझ लाही काट के लौटेन घरे, तो देखत है दादा बीमार हैं। अरे बूढ़ी, अच्छा तो नहीं लागत। अबहीं कुछ दिन पहिले जीजा का दादा आए रहे हैं, तब ना अम्मा पठाइन ही। बतावा, गांव देश काव कहे? अरे भैया, हम बात समझत हई, कहे है ये गांव देश, यह सब कही है कि घरा पूछी नाहीं जाती बा बिटियावा, तब तो परी बा यहीं। नाहीं बेटवा, तू लियाए जा, यहाँ रहे के नाहीं ना इनका। अब भैया तनी देखता तैयार भई कि नाहीं, हमार दादा बीमार हैं, हम हियाँ देर ले बैठब ना। हाँ, हाँ, रुका जीजा, देख के आवत हई। हमार तो आदेश बा भैया कि तू लइके जाए अपन मेहरारू। अम्मा, ए अम्मा। का बाय? अरे तैयार भई दीदी? हाँ, बस तैयार बा, आवत बा। तैयार होइ गयो बहिनी, चला, चला विदा कइ दी। चला भैया, आइ गे नतिनिया, लइके जा। अइया जात हई, जा बिटिया, बुढ़ऊ खूब बढ़िया से सेवा करियो, बढ़िया नीक नीक खवायो पियायो, हाँ, घर दुआर संभारियो। अरे मोरे बूढ़ी, अरे मोरे नतिनी, अब हुआ तै सबेरवा, केका गरियउबू रे मोरी बूढ़ी। हाँ? अरे या मोरी रनिया, अब चोराई चोराई के कुलिया चोरवा के खाए रे मोरी बहिनी। अरे या मोरी बूढ़ी, अब के अंगनवा में कबड्डी खेले, तब गरियउबू रे मोरी बूढ़ी। अरे या मोरी नतिनी, अब के गोहुआ धनवा बेच के नमकीनवा चबाए रे मोरी रनिया। चोराई चोराई बिस्कुटवा टफिया के ही खाए रे मोरी बहिनी। जा बहिनी, जा, जहाँ रहा सुखी रहा। अरे या मोरी मैया, अरे या मोरी रनिया, अब किया का सबेरवा उठाई की ताई, खूब गरियउबू रे मोरी मैया। अरे या मोरी रनिया, अब के चरा चरा थरिया दलिया भतवा खाए रे मोरी बहिनी। अच्छा बस कर, अब रहै दिया रुआवै का, नाहीं सब मेकअपवै बहि जाई। हाँ?